फराई के ना फुलाए के इनका हरामखोर के बांध के हम कथा तक खियाई यार। धार चूनी लेत लेत जिंदगी ओवराइ जात हमार। हाँ? दुकानी वाले चापे घरे पहुँच जावत है। हाँ, भूसा बाटे न फरे न फुलाए के राजू। 6 साल से उबियाइ गया है हम इनका खियावत खियावत। चल, चला, एक सब छोड़ जावा। का, का, का? अरे, तब 3 किलोमीटर जब खांचल का यही नारा खोवा ना, अबे छोड़ देत है ना, केतना हुए मूत मात के सूंघत सूंघत पहुँचे चाहिए, लेकिन पहुँच ना पाए। चुप रह बे, और फिर चिल्लात बाहे के देख ले, आ जाए। काका हो, काका के बात ना, कौनो बहे, जान ले ही हम। तो यही चोकर की जनवाए देही, चपवाए देही हम मैचा के, हाँ? हरामखोर। ए, काका, आज मार खाए रे, आप मारा। थोड़ा, थोड़ा पढ़ाओ, कोनो देखा, देखा तो नहीं है। Oh, no, no, आज हमारा चापा जा तू जने। भाई, गौ माता, हमें बहुत भूजू तू। जा, जा अपने थाने पहुँच, खियाओ, खियाओ, चूनी चोकर हम कर्जा में डूब गए। दुनिया बड़ी स्वार्थी बाटे, अब हम मजबूर होइ गए तोका छोड़े भी। जा, गौ माता, जा, जा। चाप के खाओ, जनरी बदला जवन हो, चपहार दू एकदम। जा, मौज कर। अपने घरे में एक दाना ना जाए, क्या भाई? तोहरे हवाले कुल होई भगवान। जा महाराज, जा। ए काका, जा गौ माता। ए काका, चला निकल भाई, कौनो देखे वहीं चपबो करही आज बात। अरे भैया, के साँड़ छोड़ के रख हो, हमारे खेतवा में चल गया, पूरा धनवा हो गया, खत्म कर दिया यार। लागत में इन्हें छोड़ कान का। अरे भैया, यहाँ आओ, सुनो, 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 यहाँ आओ। ए भैया, ए, गइया छोड़ चला जाता है का यार? कब यहाँ आवा, यहाँ आवा। पाए, पाए न जाए हम सब कतौ राजू। लागत बा देख लेहन का मालिक। का निपोर मारी चाप देब दू जने है ई। अकेले झटको के। अरे हमसे हमें बात करे दीजिए, तू जिन बोला बस, आवा। का हो भाई साहब? अरे पूरा धान चल गया तोहर पे, कुछ समझ में आवत है कि ना भैया? अरे तू भैया गलत समझत बाटा। ई गइया हमसे खुद ही पकड़े चाहत बाटी। अच्छा। बहुत बढ़िया गाय फ्रिजिशियन है, दुधारू गाय कम से कम एक टाइम में 10 लीटर दूध दे गाभिन गइया। अच्छा। हम काका सोचे एका पकड़ ले, देखा यार, पकड़े भी तो पगहा हुआ खरीद के लेके आई है। अच्छा भैया। हाँ, कब पे हैरान होत है, ये गाभिन बाटे, पकड़वाए जातन ना। चला तब अब चल जाए, का पकड़वा लिया जाए। क्यों रे? अब भैया का ना पकड़वा जाओ भाई, हमार नुकसान के बा। हाँ। भैया हम अपने घरे ले जाई। हाँ, तू ले जाबा? अरे भैया हमार धान चल ले, हम ले जा, तू ले जाबा। मैं पगहा के पैसा दे देबा, का मोड़ा दे यार। चला, चला, पकड़ तू ही भैया, पकड़ ला। ये गड़बड़ है बाबा। भैया ले जा कि ना? चला, तू ही ले जा। अरे, जाना घात जीव छूट गया। इतना हमसे खिया के का चूनी चोखा हराम करो, पिया के रे, गजब मूर्ख बनाए। ओ देखा, 100 रुपये दे भाई, चाकू उतार ले। हमरा सब कह दिया कि मोहरा बन जाए, छोड़े के चक्कर में कहाँ से मैं से 100 रुपये पी लेत बाटे। बहुत चल, पकड़ा, पकड़ा दे, पकड़ा। कैसे गले माला पहने आए दिन काल जाए। भैया, तू धक दौड़े ना। बहुत भूजे हैं। पहनाओ, पहनाओ, अच्छा फिर भैया। जवन दूध दे ना, कहाँ से खुश हो मन मनाए दे भैया खूब। मन मनाए दे। भैया, कहियो साल घरे दूध ना होत रहा। दूहा, दूहा था राम जाबा। ले जा। 3 लीटर दे। जब दे, ले जा, ले जा, ले जा। मना हमरा से एक रहा लेके, लेकिन नहीं भैया, हमार नुकसान के बात। नहीं भैया, तो नुकसान के ले जा। हटवा भैया, हटवा, करे। चल, हटवा, हटवा, ओए, चल, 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 कब्बा घूम जात रहे, ले भैया, अब खूब तेल लगा के दू भाई। लड़का सोनू जोकर दिमाग मटवाए देबे राजू भैया। ले जा। भैया ला, अपन पगहा के पैसा ला। हाँ, हाँ, भैया, पैसा ला। लाओ काका, पैसा मिल गया। अखबार भैया, चलिए, हम घरे लेके अपन चलते हैं। क्या, क्या? चल, चल, चल। अरे, कैसे जीव छूटा? अरे, कैसे जीव छूटा? हाँ? पैसा, जाए। पैसा पगावा गया ना, पैसा मिल गया, हम तो कहीं पैसा पगावा ना मिला। जा, किया, पिया, देना, वो गांड काट के आ जाना। गांड काट ले।